अरे कौनो बात ना है, अपना ही घर समझा, जब मन कहा आए के लेके जाए ना। अरे 1 किलो, आधा किलो अमरूद वाली कवन बात है, तू आवा एक आध 2 किलो, 3 किलो लेके जा। हाँ। हमें पता हो बुढ़वा तोरे लौकत हा, तई तबई ने उठुआ करत है कि मतलब। हाँ, चला आया, जब मन कहा ले जाए। हम बैठे थे कि पता चल गया कि केहू आ गया, तोरे लौकत तबई ने। अरे त खटियवा हिला त पता न चले। खटियवा ना हिला त लौकता, तबई हम घरे में ओ दिन कपड़ा पहने थे तो टोट टोट हल गए, के पता ही पहिने पहिने हमें ना लौकता। हाँ त ला देखा, हम सोची हमार मड़ई है तबई न करे है। खेलाऊ नहीं ते। का करे आई है? और तोरी के नहीं ना, तोर बकरियो गरमान हौ, जा को ठंडवाओ। अरे देखा, देखा, हमरे किहाँ यही नाई कहा त ले चला जाई, हम का कह जात पे ले जाए मेहरारू किहाँ। ई बताओ, उ मेहरारू हम कैसे ठंडवाए पावत है, मने ना ठंडवाए पावत है? अरे उ खसिवा रखे हो ना, यही के नाते कहत रहे कि अपन खसी जिन बद्धी करवाओ, तब तक तई बद्धी करवाई दी है ना, नहीं तो दूसरे के यहाँ का करे जाए खोज। और जौन तबकी बियान रही, तबकी तई ठंडवाए रहे, तब खसी के ले जावे। देखा, उल्टा पुल्टा जिन बोल, लेकिन तई चली जो। उल्टा पलटा तई कहत रहे ना कि हाँ, हम ठंडवाए बकरिया गया। तो ले गए रहे हम ओकरी किहाँ, हम थोड़ी ठंडवाए रहे। अच्छा, हम तो सोची थे अब तही ठंडवाए बुढ़वा। देखा कैसे बोला ते करी मौसी के लिए ले जाए, उल्टा पुल्टा। उल्टा पलटा है बोला कि तू जा, एक काम कर, तू जा, तू जा, और बकरी गरमान बहुत तेजी बोलत चिल्लात राती से, ले जाओ के ठंडवा के लेके आवत अब। करे हमरे देखात ना हो, तई ना जाई सकत है। हम जाए गाँव में का, जो जहाँ को मिले देखे तो लगते रह जाए। तब तक का कह जात, जब घूमे के रहे, गाड़ी बैठ के दूसरे के जाए के रहे, तब आराम से निकल जाबू, एक बोकरी ना ले जाए के तू धनवाई सकत हऊ। हाँ, जो ये नदी गाड़ा कुल देखे लवंडे, काय का हो भौजी, तार बकरी गरमान में ठंडवावे ले जातू का? तो तई हम्मे बताई दी ना, वो उन्हन के दिमाग को हम ठंडा कई देब। हाँ, देखा त बा ना, अपन ठंडा ना के पावत, जाता दूसरे के ठंडा करे। सूता जिन, बैठा जिन, जा लेके। उही बान्हा, उही मड़ई बान्हा हो, जा लेके। कौनो बात ना है, अब बेचब ना तो तोहे देब पैसा कायदे से लूहू। हाँ, नरू, हम बेच दे, तोके पता ही न चले, तू बतावा था, हम बेचब? यही हो का? अच्छा, इहे हो लागत है। चल ले, करीम मौसी के लिए ले जाए, बहुत तहूँ गरम हो जाती बार बार। चल आओ। अरे बाप रे बाप, जिंदगी एकदम खराब हो जात है पानी ढोवत ढोवत। अरे बाप रे, भैंस आई का हरी? अरे भगवती काटा बुढ़वा तो का कंचोद। माता माई ले जाए, ई का कइले रे? हमार पनिया इतना मेहनत से हम लेके आए, तो हमार कुल पनिया गिरा दे। अरे पतोहू तू हो का? तोरे घरे आइके, ई कहत रहे पतोहू तोहार खसियवा कहाँ है? हमार खसिवा? हाँ, हाँ। हमार खसिवा गयल है कतौ चरावे रे। ई कहत रहे तनी पकड़ लिया तू ना, हमार बोकरिया बहुत चिल्लात एके ना ठंडवावे के रहा। बकरी? हाँ। का ए बुढ़ऊ? हाँ? आन्हर त रहला, अब पागल हुआ का? देखा, देखा, यह कही था, आन्हर हम जिन कहा करा, हम उ आकाश में उड़त चिड़िया के पंखा गिन ले कही थे हुए, बताओ तो हम आन्हर। पंखा तो बाद में गिनिया, पहिले अपन निगाहवा अपने खसिया के ऊपर डाला, कहीं खसियो बच्चा देवला का? देखा, देखा, पगला कि नाहीं बतियावत, दिमागवा तोर सही है ना रे, कतौ खसी बच्चा देत है? हाँ, तो का करे, धनवावे ले खसीवा चलल है? हाँ? का बात करत हई? का बात करत हई? खसी लेके आल है? हाँ? हाँ। अरे, ए भगवती काटा, घरवा से नाक टोई के लेके चला है का? यहाँ ओकर अंडा चेक करत हउआ। अरे बाप रे बाप, हमें लागत गलती होई का, बोकरिया छोड़े के बजाय खसियो अपन छोड़ ले। हाँ, तो ई खसी बच्चा न दे, ई बकरी बच्चा देवा नहीं, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है पतोहू, जात है हम ना, आपन बोकरी लेके आवत है। इधरिया, इधरिया कहाँ भिड़ल जात हउआ बकरिया, अपन खसीवा लेके? अच्छा, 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 अच्छा। अरे भाई। हम बौराए गए हैं का रे? हाँ? अपन खसीवा लेके निकल। ठीक है, कौनी ओर जाए के पतोहिया? कौनी ओर जाए, जौनी ओरी से अइला हा, तब जानत रहला हा, अब जाए के होते तब कौनी ओरी बताई तो है? अच्छा, ठीक है, जात है। ए, रुक, रुक, ऐसे तरावे तो केहू के रेप कर देवे। चल, तोरे घरे तक पहुँचा के आई। हाँ, चलबू? हाँ, चला। तो चला संगही, हम बकरियो आपन छोड़े आई, चला। तो बकरिया हम तोर का करब लेके? अरे तब उहे चिल्लात रही ना, हम सोची खसिवा है, ई त हमार पतोहिया करी मौसी के लील गा ले जाए, एके बद्धी करवाई देस, नहीं तो ये आराम से ठंडवाई दे। तोके कहत रहे तै बद्धी जिन करवाओ, लेकिन उ बद्धी करवाई देस, बतावा। अपने बेटउओ के बद्धी करवा दे एक दिन, तोहार पतोहियो जौन बहुत गरमाले ने, वहू ठंडाई जाई। ओकर छोड़ दे, अगर उ न गरमाए तो हम खुदे ठंडवाई लेब। अच्छा, मैं बताई दे रास्ता। ई बता, हाँ? ते त आन्हर हुए ने बुढ़वा, हाँ। त कैसे पतोहिया ठंडवावे जाबे? हैं? वैसे आन्हर हम मैं तय कहत है ना, लेकिन हम आन्हर ना है, हमरे उतना दिखात, हम सूंघ के पता कइ लेई थे कुल चीज। हाँ, बर्फ के सिल्ली लगा देबा ना। हाँ। हाँ, चल, चल, चल। हाँ? चला तोरा घर पहुँचाई। अरे, ये अन्हरा एक सीधे कहा थी चले के ना, कैसन अच्छा। एड़ियाल बेड़ियाल जात हवे। चल, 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 पतोहू, चल। भगवती काटे के चक्कर में घामे घामे हमें घूमे के पड़त हउए। अरे, चल आगे, आगे। गरियावत हऊ? अरे, कवन हऊ रे? अरे, अन्हरा देख के ना चलत है, जब देखा तब कहो बहिनी, खरीदलू का खसिया? कवन हऊ रे? हम खरीदे ना है, प्रीतिया, प्रीतिया। अच्छा, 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 अच्छा। हम खरीदे ना है, धनवावे जात है। ए, खसी धनवावे जात है बकरी? हवा तोके भगवती माई ले जाए, तही लेके आ लाले, हमरे क्या धनवावे देना? हाँ, तब चला जल्दी जल्दी आवा। हम सोचे खरीदलू है बहिनी। जा तब ले जा, ये अन्हरा के संगवा जा। ए, अन्हरा के के कही रे, एकरी मौसी के लील गा ले जाए। जवन झापड़ देब ना, सही हो जाब, हाँ, हाँ, बता मारा, देते। मारा झापड़, वही खड़ा है, ला मारा। या बतिया, हाँ? सामने। बलात्कारी पतोह रहू ना, तबे तो छोड़ देते, हमार दोस्त रहा पुराना, नहीं तो मार के तोहर थोबड़ा सही कइ देता। आजकल के दोस्ताना निभावत है। हाँ? हम निभाई था। बड़ा। हाँ, बड़ा नहीं। अनहरे मनई से। अच्छा, ई बताओ यहाँ। ए, हमरी के का होत है? अच्छा, दोस्ताना निभात रहे, मिलाव खात तो मिलावत रहल होबे गोड़ ने, तोरे लौकत है, है ये ना। हाँ, सुन, तो सुन। और का, सही बात है। तैके बताई देई, उ एतना चूतिया हो, सोच ले तैके कैसे छोड़े हो, नहीं तो ओकर बलात्कारी नाम हो, तोहरो बलात्कार कई के छोड़े, समझू? ए, देखा, हमरे ससुर के कुछ बोला जिन। आय? हाँ। उ हमार दोस्त रहा तोरे ससुर से पहिले, समझी? अच्छा, तो जब रहा ना, तब रहा ना। ते हमसे बतियात हुए कि बलात्कारी पतोहिया से? इधर देख के बतिया। हाँ? इधर देख के। कहाँ है? ओ बुढ़वा नहीं तो हट। करे? समझा दे बहिनी, का अरे, हमार बुढ़वा ना आए बाटे, हमार बुढ़वा ना आए। संगवा का करे जात हो जब तोहार बुढ़वा ना आता? ओकरे घरे पहुँचावे जात ही, अनहरा लेके गला धनवावे खसिया। अरे देखा, पहले देखा, देखा कैसे ई का पहिने हो रे? अरे, हथवा सही कर, तोड़ देबा भैया। बाप रे बाप, ई त हमें लागत है बिना साड़ी के घूमत का रे? नहीं घूमत ही का? अरे, का पहिने है त? सूट पहिने है। बाप रे बाप, बलात्कारी पतोह सूट पहिन के घूमत है। हाँ, तो दुनिया में का सबही तो पहिरत है, हम नया सिर का पहिन ले का? कहाँ गई हो रंजन माँ? ए यार रंजन का माँ। देखा, ई तो साड़ी पहिने हो ना? हाँ, त हमार का टोहत है? तोहार पतो ना है, लग जौन टच करत है, ठीक है ना? अरे, अब दुनिया ना बचे, अब दुनिया बर्बाद होए। हाँ। जब ऐसा पतो आ जाए घर में तो का होए? हाँ? एक काम कर, एक काम कर। सुना, सुना, दुनिया तोही बचावत हुआ ने, खसी के धनवावत हुआ। दुनिया बचावत अरे, तो हमरे देखात ना रहत भाई, आओ चल जाए दे, एकरी मौसी के अरे, हमके कहाँ लेके जात हुआ? हमके ए मारी चल, हम तोरे घरे चलत हिला। हाँ, हाँ, चल। अनहरा बुढ़वा एकदम पागल है, खस्सी ले जात है धनवावे बदे, बकरी दुनिया धनवावे बदे, खस्सी धनवावत है, हमें ले जात है पागल कहीं का। आवा चला। अरे, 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 कहाँ हो रे? बुलडोजर मतीन चढ़ल जाता ऊपर, एक तो लौकत नहीं, चलबे एकदम आंधी तूफान मतीन एकदम। कौन हो रे? कहो भौजी, बुढ़वा के संगे तू कहाँ जात हू? ए भैया, एकरे घरे पहुँचावे जात ही। खसी उसी लेके जात हू? ले गला हमरे घरे धनवावे। के के तो हैं? का बोलत है रे? भाई धरा कैसन हमें धनवाई बे? हाँ, तो खसी लेके आऊ का तोरे घरे जइहे, का करे जइहे, ई बतावा। खसीवा से धनवावे एकर खसी। हाँ, तोरे खसी से कौनो खसी धनवावे, तहूँ पगलाए गेलू, ई तो पागल हइया है। अरे, ई कंफ्यूज में बकरी ले जाए के बजाय खसी लेके गल रहा धनवावे बिदा। तो उन्हें भी बुढ़वा का कही, कही चिरई आसमानी में हम चलत ओकर का का गिन लेई। हाँ। अरे, हे देखे, ज्यादा बोल जी, त करियवा हो ना रे, ई पतोहिया। हाँ, हाँ, अरे, हाँ। हे, तै का करे हमरे विषय में बोलत है, चला जो ना कनबोजा लाल कह दे तोर। ए, बताए, सुना पहले सुना, चेक करे जब रहा ने, त ओकर का कहते बुढ़वा? ए यार, तोरे पीछवा आइला, पीछे। एक चीज बताई दे ना, अब हाल लतियाई देब तई के, समझे? देख ले। पीछे पीछे करत है। एकरे साथे तू मत जा, ई पागल है, लौट जा घरे, अब तो पगलवाई देई, साँझ कई दी, सुबेर कई दी, पहुँच ना पाई घरे। तई के लतियाई देब, तई तुरंत निकल ले। ऐसन करा ना, तोही जाके एकरे घरा पहुँचा दा। नहीं, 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 हम कहा तो गोड़वा धइली तहार 10 बेरी उठ बैठ के, लेकिन एकरे साथे हम कत्तो न जाब, कतई कत्तो न जाब। बच्ची तोर तो माई ले जो बुढ़वा नहीं तो हमार कनटैया दबा दे रे। ए, तोर जरूरत ना है, समझे? आई है। अच्छा, ई बता पहिले, ई बुढ़वा जब से आवत हू अपने घरे से के लिए आई कि कैदा परेशान भइलू कि नहीं? अरे भैया, बात एकदम परेशान होइ गए है ना, अब एकदम हमार चुअत बाटे। हाँ, तो तू चल जा घरे। का चुअत हो रे? पसीना। घामे घामे दौड़त दौड़त। अच्छा, अच्छा, हम सोची कुछ और चुअत है। देख लो, कुछ और के मतलब का ऐसे पूछा है यही लगे? हाँ, एकरे बुढ़ाई में एकदम जवानी छिटकल बाटे, पसीना कहाँ चला? और ई हमें लगत खसी लेके गल लाल ना, बकरी ना धनवा गल लाल, ई तोहरे चक्कर में गल लाल खसी लेके हम अरे हे, तै निकल, पहले निकल। अरे पतोहिया, चला लिया, चला। मत, हमें छोड़ा, तोरे साथे तो हम कतई ना जा। लिया जा वही के। मत जाऊ बुढ़वा के साथे, लौट जा घरे अपने, हम तो ये कहा। नहीं भैया, जाई पहुँचा दे, नहीं तो ई पता है, जाई कहू के संगे ना कुछ कह दे। जा तब जा, जा पहुँचा दे, जब इतना प्रेम से कहा तू जा, बस हम खुद समझ में आई, जा। अरे सुना, हाँ। अब एकरे घरे पहुँचा जाब, तो एकर बकरिया लेके जाबे तो 500 रुपया मिली ने। तो हम 500 नहीं, 1 रुपया ना देई बुढ़वा के। ए, तू हमें काहे कह के बताए देते, तै निकल, जल्दी निकल यहाँ से। बुढ़वा से 500 रुपया नहीं, तू 1 रुपया ले लेबू, हम तोहार पूरा नामे गुलामी लिख देब आपन। लतियाए देब, कहा थे निकले के, तुरंत निकल, निकल, तुरंत निकल। जा, जा, तू जा अपने घरे। पागल कतौ के। आए ना, हाँ, ए बुढ़ऊ, चलबा अपने घरे कि ना चलबा, हम यहीं से वापस जाए? चला पतोहू, आओ, चला। ते इधर यहाँ, इधर यहाँ कहाँ जा? उधर चला। हैं? बकरी यही हो? ई बुढ़वा के देखा ना, कहे बकरी लेके जाओ, लेकिन छिर्रावे ना, एक एक थरे जब चापे के होए, तब ओकरा समझ में आवत था। और ई दुआरे मोहारे घूमत हवा। छिर्राव, गरम रहा, कहे लेके जाओ, इला के ठंडा हो जाए, पता था का दर्द रहा बाबा। कौन हो रे? कौन हो रे? हम हई। ओ, अरे। ई का तो खसिया वाले घूमता। आ? और कैसे माने तू कहाँ आए हो? अरे बहिनी, तोहार बुढ़वा जौन बाटे अन्हरा, खसी लेके गए रहा धनवावे हमरे के यहाँ। अरे। जैसे अपना छिनराई करत धनात रहत ना, वैसे खसियो धनवावे सोचत बा। कहियो धनात धनात बियाह जइहैं। अरे हे, पागल है का तई? हम हैं? बियाह ही सब खेलाई है, क्यों देखो खे ना, एक तो आन्हर है, हगिया मतलब क्या करे? ले, आपन ले जुबान, तई के कहत रहे ना। आय? और बकरी गरम, गरम बा, मतलब, खसी तोर चढ़ाता। और एक पहले एकदम ओकर बद्धी करवा देला ना अपने खसी के, जाने? हम ना करवाए रहे। ये करी मौसम मिल गया, जाए, ये करवा रही है। काहे का कहे जात है, बद्धी होई जाए तो ज्यादा पैसा मिले, मोटाए तो। और जब मेहरी संगे संगे तोहरी ना घूमे लागल, लवंडिये बाजी कर रहत, रंडी खाना खोल देता है, तो के जात रोज हेराई? देखा, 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 एके समझावा पहले। तो के करे? हेरते रह जात है, कहाँ गन, कहाँ गन, केकरा चुरे में हाँ, तो एके ही अरे, बुढ़वा नरन त हमरा अखिया में कुछ देत बाटे। देख, कहिया खसी रखे, मेहरारू खसी ना रखे, सबकर धनवाई के 200 रुपया हाँ, तो लेके। बिजनेस करे भी रखे हैं। हाँ, तो हम ना बिजनेस करी। जब अंडाइल रहत ना, कम दाम लागत था, और जब ओकर अंडा दाब उठत ना, ज्यादा दाम लागत था। देखा, इही के नाते तब जा, तब जा लेके धनवावा, हम जाब ना, अब बता देते ही। जइहे तोहार बाप, तो तू हया। एक चीज बताई दे, अब ज्यादा उल्टा सीधा बोली जी, समझी? अब जो आपन लेके और हाँ, किसने एक पकड़ निहुर गया था? हाँ? छिन रहे, कोनो हद होता, छिन रहे, पंजे का, न तोहर है कौन वाला थोड़े निकाल ले, बता देती। हाँ, तो हम जात है सुते, अब आपन जो। अरे मोर भाई, ई भगवती काटा, बुढ़वा सुधरी ना। एक नंबर के छिनरा बाटे बहिनी, पता नहीं कैसे तू बचल हऊ। ई तो तोहार बची ना है। अब जहाँ एहर ओहर करे लागत ना, तुरंत लाते मुक्का दे लागी था। और नहीं त ना, अबहीं आन्हर बा, तबो सुनबू ना, कतौ उनके चूल्हे में जाके चाटत रहे, कतौ उनके घर में जाके चाटत रहे, ज्यादा कतौ बोल जी, समझी, हम जात है अब घरे। अब चाप दा, आवा। छिनरा नहीं ते। अब एकरे सामने चापी तई के? पागल कतौ के। कैसन छिनरा बुढ़वा बाटे हो तोहार? नहीं, मुँह से फोड़ फाड़ दे। अरे, तहू पगला यही का चापा, मतलब, वहाँ दू चार झापड़ दे हो, इतना ठंडा ही जाती। खाली तोर इज्जत करत है कि तो तई दुनिया में बांट देगी। दू चार झापड़ देबा? हैं? अरे बहिनी, तू हऊ कहाँ, ऊ बोलत कहाँ बाटे, एकर इशारा त देखा। कौनो बात ना है, अब जाते ही हम घरे। हाँ, जा। अरे, तोरी मौसी के लिलका ले जाए। दुआरिया कौन बंद कर दिया था? आय। तोहार माई बहनी, और दुआरिया बंद करा। दुआरिया बंद सही कर। अब हमरे गुस्सा लागल। बीचे देवलिया में जात है या, वही स्टेटरवा के लगवा जात है या, वही ऐसे ना चफनारे तैसे मुँह बा खाली खड़ा रह जाबा। देखा, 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 एकरी मौसी लिलका ले जाए, हमें बताओ, जगह बताओ तो, बताओ। गई थे पतोहिया? देखा, गई उ, गई। अब तोर ना, तोर हम लतिया के बुद्धि ठीक कर देब, ओकरे सामने हमार बेइज्जती करवाई है रे। आय? और तोर कौन इज्जती बा, बेइज्जती होए? देखा, देखा, कैसे बोला था। अब तैसे अब ना, अब तोहरे ना मौसी से हम बतियाई जात है। अरे बुढ़वा, अब तो गयल ना है, देखत है तोर लीला देखत है, इतना बड़ा छिनरा हुए। देखा, देखा, एकरी मौसी के लिलगाई है, देखा खड़ी होके सुना त हमार बात। एक चीज बताई देई, जो अपन खसी बोकरी देख, नहीं त भाई कौनो बोकरी ले जाए के धनवा के चला जाइए, तोर 200 रुपया उहो चला जाए। समझी? ए बहिनी, अपन ई छिनरा बुढ़वा के सम्हारा, हम जाई अपन देखी। पहिले सुना, ई छिनराहवा जौन बोलत ना, बहिन का घरवा में देखा कैसे कूटी था। और छिनराहू रोज पकड़ा एकदम रहे। बकवास और सब करे। तो आज अरे तो घरवा। अरे, करी मौसी के लिलगा ले जाए। पागल कलाई का रे तई? आय, अब है हम तोहर लतियावे लगा, अब हमरा चक्कर आवे ए लाग। बहिनी, हम तोरे घर में आइबो, पता लोगन एकदम थकाए ना आयो, एक तो ऐसे ही जाओ ना कि हम हाँ, थका तै जो, तै जो अपने घरे का करे, ये खड़ी है। हम है, हम है। बकचोद नहीं है। अब तै हमें घर के रास्ता दिखाईबी कि हम तै के कुछ और बताई? तू घरवे हाथ कौने घर के रास्ता दिखाई? तोरे बहनी वाले घर का? तो जो अपने मौसियाने, हम जाती अब घरे। हाँ, जा, जा, जा। सामने ही नहीं आ, कुछ जा, जा। छिनराहू नहीं ते। अरे, कौनी और सामने ही ना रहा, पता हाँ, हाँ, ले। बहुत सही, बहुत सही। कहा थे, कायदे समय रहा। एक आध दिन ना, यही मड़िए जोन निकला ना, ऐसे गटे में घुपाए जाए, समझे रहा। पागल हो गया ये ना, लम्बा देखा, तमाशा करे बिना जैसे। जब आन्हर है, तो डंडा ले लेवा करा ना, के बा कहना ऐसे, ऐसे कर, करा। अच्छा, ई लागे तो डंडा दे दे हमें। डंडा दे दे, ई डंडा बता निको। वो देखो, छानी पाओ। और किसे तोरे लौकत है? अरे, हम सुन के पता पाई जाइत है। करी मौसी के लिलगा ले जाए। अच्छा, ठीक है, हम का लगाए हैं? हाँ? हम का लगाए हैं? कहाँ का लगाए हैं? तोरे सामने। अरे, हमारे सामने का लगाए है? रात हो जात हुए, लियाओ डंडा दे जल्दी से। रात होई जात बा, पता चल जाता, ओकरे बाद का लगाए ना पता चल, डंडा पता चल जात, छिनराहू नहीं तेरे कावती, रुक जा। ला। चल ठीक है, हट अब जाए दे मैं। हमें का मारत के जात है, हमें का मारत के जात है? बकचोद रहे ते, हाफ माइंड रहे ते। अरे बाप रे बाप, बुढ़वा के चक्कर में बहिनी जिंदगी एकदम हमें लागत है ना सुखाए जाई हमार वैसे। गल लाल हमरे घरे बकरी धनवावे गए रहा, लेके गए रहा खसी। हाँ? बुढ़वा उहे कुल करबा करला। इतना, पक्का छिनरा हो। इतना बड़ा छिनार बाटे बुढ़वा कि सोच ला कि ओकरे लौकत ना तो ओकर पतोहियो के तो कहे के चाहे कम से कम। पतोहियो के समझावे के चाही, आई गल देखा। आई गल। अरे। अबे साले। दवा पियब दिन पेल के बुढ़ऊ तोरे इतना ना लौकत। अरे सही कही। पतोहिया, कवन है तै? धर तू काहे ने? अरे, अच्छा। हाँ, तै गजोधर के भौजी है का? हाँ। चल ठीक है, अच्छा बैठ। अब कहाँ? अरे। ए भगवती माई ले जा तो हैं। करे तै, तै रंजनवा ही का रे? हाँ। तो एकरे घरवा तै का करत हई? अरे बुढ़ऊ तोहे पहुँचावत पहुँचावत त हम थक गइली, त हम तनका बतियाए लगे, सस्ताए लगे, त आइ गिला फिर डंडा उंडा लइके। अच्छा, ए पतोहिया, तनी हमार मड़ैया का हम पाही पे जात हई, अपने तई हमार मड़ैया तक पहुँचाए देती। हमरे इतना जांगर ना तोहार मड़ई वड़ई के यहाँ लेके जाएगा भैया, तू अपन रास्ता हुए सीधे बाटे चल जा। हाँ, कौनी ओर? इधर आ, इधर बताई। ए, इधर आ। ई बुढ़वा के ना, रुक ला। किधर? ऐसे खड़ा रहो। हाँ। जो। ठीक है, ठीक है। पता नहीं कवन ही रास्ते में अथुआ फथुआ खड़ा करे रहा था, ठंडा अथुआ दन। कवन है रे? बुढ़ऊ, का करे यार? यहाँ आवत है यार। कवन हौ रे? अरे, डंडवा लेके ना, बा तोहरी अखिया में कुछ देबा। आना हाँ? ले ले, आना। लौका तो ना हो, चश्मा चश्मवो लगौले पे ना लौकत हो का? देखा, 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 करे। बाप रे बाप! अरे गाँव वाला जल्दी आवा हो, बलात्कार। चुप रहा, नहीं तो मारा बाबा। ये भौजी, ये भौजी। करे बलात्कार होत का ये? एक डंडा हमहू के मरना। कैसन बलात्कार होत है? कैसन बलात्कार होत है रे बुढ़वा? या बलात्कार होत है कि हमने वीडियो बनावत ही आवत हुआ मरते फटाफट। कैसे बलात्कार आवत है? बलात्कारी पतोहिया है का? हाँ। अरे ओहर है ओहर। अरे तई सारे दउआ है ना? हाँ। बाप रे बाप, एकर मतलब तोर सेटिंग है का रे, एकरे पतोहिया के साथे? अरे नाही, तू बेइज्जती करा दो, हमने रील बनावत हूँ, दू दू डंडा मार देले खच खच आई के। रील बनावत है? का करबा, आन्हर है ना, का हे, हे, देखा भगवान। ए बाबू। कवन हौ रे? तू हमका काहे मारा है? तोर बेटउआ है, पगला है, चंद्रमा टीका लगौले है। एक चीज बताई दे, पागल त कहू जिन, नहीं त ई छड़ी घुमाए के मारब। तू पागल है, ऐसे तोर बेटउआ पागल है। एक चीज बताई दे। एके कहाँ ले जाते हैं हमारे? छोड़ रे, हट। हाँ, तबे कहती पागल हो। अब हम्मै समझ में आई है कि तई सूट सलवार पहिन के केथा बिना निकली है। एकर मतलब है तोर सेटिंग है ना दउआ के साथे। जबान संभाल के बात कर ले। पहिले ई बतावा तू, कुल तोहरे बुद्धि दिमाग काम कराला सही सही, आवत रहल तो लौकत ना है तो कम से कम बोले के तो चाही। एक चीज बताई दे, लौकत ना है, रास्ते में खड़ा का है रे? हाँ? हाँ? कहाँ गए? वो कहाँ गए? हाँ? कहाँ? हम का मारते बुढ़ऊ? कहाँ गए रे दउआ, कहाँ गए? बुढ़ौती तोहर लिहाज करत ना। कहाँ गए सरवा? देखा, भाग गए ना, भाग गए। यही के नाते के मारा है? कहाँ है रे तै? ये पहले भाग, भाग घरे, भाग घरे, घरे चल। तो तू का करे यहाँ आइला टोवत कान? ओके भेज दे हम घर। चश्मा लगाए के कुल नौटंकी फनले हुआ, इनके सारी बात देखाले, कुल समझ में आवाला। बात देखात है कि अब वहाँ पता चली इनके लौकत है कि ना लौकत है। एकर का मतलब हो रे? ए! देखा लौकत है बुढ़वा के, देखला। लौकत है, लौकत है, पूरा गाँव में बतावे के। तै हमार जब टोइबे, त हमें पता न चले रे, आय? टोइबे ना, टोइबी। लौकत है, अनजान जिन बना, ठीक है? ए भौजी, ए, चला यहाँ से, चला, मने अंत बनावल जा, रील चला यहाँ। रील बनावत रहे तो आए के मैं भंग दे देला। जो जंगल में लिया चला जो ना, का दिक्कत है? अब जात है बलात्कारिया के हम बतावत है ना, कुल सच्चाई बात बतावत है। अच्छा, बता दिया। बहुत सही, बहुत सही, बहुत बढ़िया। लड़ा दे, लड़ा दे, लड़ा दे। एक चीज बताई दे ना, काट के फेंक दे बाबा, ज्यादा गुस्सा लगवावत जाबा। हमें ज्यादा नौटंकी जिन देखावा करा, नौटंकी अपने मोबाइल में देखावा करा। आई हने करी मौसी के लीलगाह ले जाए। कहाँ गए रे? कहाँ गए रे? देखा करी मौसी के लीलगाह ले जाए। हम जान गए, इन्हन के पूरी पूरी गणित है, सेटिंग है इन्हन के, तबे रील बनावे आई हन जंगले में इन्हन। बताइब हम, बलात्कारिया के बताइब हम। नमस्ते कह दे। बोला। नमस्ते करा। हाँ, नमस्ते। अब ऐसे कह दे, हाँ, ऐसे, ऐसे, हाँ, हाँ, ऐसे, या, ठीक ना? अब नमस्ते, नमस्ते, हाँ। तो गाइस, आप सबके बताई देई, गुड़िया हमरे भाग के चली आई, तो हम कही इहू में एनहु थोड़ा सा खींच लेई। बात ये हुआ कि आप सभी बताओ जा, कॉमेडी कैसन रहा, अनहरा वाला रोल कैसन रहा, आप सब जरूर कमेंट करके बताओ। देखा हमरे गुड़िया कैसे फोटो खींचावे वाला, देखा। तो यही है भाई, बाकी मेहनत तो बहुत कर रहा है आप सबके एंटरटेनमेंट करे बिना, हंसावे बिना। और भाई बस हंसावे के उद्देश्य से बनाई थे, बाकी और वीडियो कैसन लागत है, ये सब कमेंट करके जरूर बतावा जाए। बहुत मेहनत कर रहा है आप सबके, देखत होबा कहीं कहीं हेल्प वाला भी सिस्टम है, और रविवार के सबकर हेल्प भी करी थे, और बहुत सारी चीज है। तो जैसे भाभी हैं, देखा भाभी कुछ बोला। तो भैया लोगन, सबसे पहले तो भैया के चैनल में आप लोग के स्वागत बाटे। जे भी वीडियो देखा तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करके जाए, काहे कि बहुत मेहनत कइल जात हुआ, ठीक है। आ देखा भैया अनहरा के रोल करा ना, चाहे जिधरे भिड़ जात हन भाई, घावो लग जात है, चोटो। कतो अनहरा, गजोधर, तू मतलब और बहुत गुंगवा कइयो रोल कइ देत है। और बाकी त वीडियो के जितना हो सके लोगन सपोर्ट करत जा अपन, और ऐसे ही हमने मेहनत करत रहब और अपन प्यार दुलार देत रहा। हाँ। और हमरे गुड़िया के नाते आप सब लाइक सब्सक्राइब जरूर कर दे। हाँ, गुड़िया फिर से नमस्ते करा। हाँ, और या फोटो वाला पोज, या देखा गुड़िया हमरे फोटो वाला पोज जैसे बनाए लेतिन, देखा ना। तो बस आप सब ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, फॉलो करत जा। धन्यवाद। और ये कमेंट करा जाए कि हमरे गुड़िया भी तक के कमेंट करता है, कि उस तरह कमेंट करता है वीडियो में। हाँ। ठीक ना? एकदम ई बात दीदी एकदम सही कहानी है, कमेंट करके लोगन बताइए जरूर। हाँ, चला, धन्यवाद।